दे आटवा। हाँ, ना, ना, पिसाई लई आई, जिन समझा करा कि कौनो था घरे के है। रुक जा, देत आई हम तोहार आटा नाप के। बैठा जिन चौतरा चढ़ के, हम तोरे के नापत कि हमरा चना बैठे लगे। हाँ, चला, अच्छा, भरा। तो तू कैसे बैठ गयो? हम तो तोरे के ना बैठी रहे, हम तो कहा थे, "दे दे, दे दे, दे दे, दे।" हम मुहारा टेक के खड़ी रहो, अबे बतावत यहाँ हमें। टेक के, हाँ ना, ले देत आई तोहार आटा। दे। नापत है। नापा। हाँ, नापत है। चमेला, चमेला, बाटू हो? के आटे मार बोलावत है, इतना देर जोर जोर नर्रात है? अरे आवा यहाँ, आवा के। का भा? का अरे बहिनी, आवा। का? एक कटोरी बहिनी आटा दे दे तू जौन बाटे। उ केथा बारे? रोज मंगाइन पहुँची रहत हो तू। मांगे नहीं आई, बहुत मजबूरी में तोरे खियाँ आवे पड़ा ना, हम आई तो इतना जानत हम जल्दी आवे ना चाहे तोरे खियाँ। हाँ, रोज रोज लेवे जा, कहा रोज जल्दी आवे ना चाही। अच्छा बताओ का बा, बैठे रच के। बैठ जात है भाई, बैठे टाइम तो अच्छा ना बा, लेकिन तू कहत यह बैठ जात है, बैठे तो अच्छा समय ना आए बा। हाँ, तोहरा लगे ऐसे समय ना रहता है। अरे का करी, समय कहाँ बा? समय रहबो न करे। बात पड़े तब आए, दू ठे रिश्तेदार आए बैठ गया हैं। तोहरा खियाँ रोजे केहू ना केहू टपका रहा था, पहुँचा रहा था। हाँ, तब के नंदोइयाऊ आज फाट पारा हमारी बिन बताए ना गिन मनई रच के देखा, आजकल के जमाना फोन पाटक बा, कई लेत बताए देत कि आवत ही। अब काव घरे में बा, काव ना आए बा। तोहरा कुछ रहबे ना करत। तो व्यवस्था करे तो कहा तो हम कहे कि छुआ निकल दे। कहे लागे हम कहे जीजा बताया ना है, तो कहा तो हम आ रहे सरप्राइज दे। अब अंदरे अंदर तेज सुलगे कि ये सरप्राइज जाए ऊपर पड़े जौन बा। हाँ, अरे आवत रच के बताए दे, तो अपन मनई हर चीज की व्यवस्था कैले का सबके सामने बेइज्जती ना अपन कराई, तू जान। चार दुआरे मांग ले तू, हे हमें तू एका दे दे, हमें तू ओका दे दे, ना? ई बार पहले तो तू ही हमार बेइज्जती पूरा कर देती है। का बेइज्जती? सही कहत ही, एक चीज तू जुहुआए ना पाऊ तू। बाजारे जाए कहा चल देबू रोजे, तैयार रहा तू। त बाजारे जाए चाट समोसा खाए, जौन बा रोज सामान ना खरीदे जाए, जब न केहू लेके आए दे, त का करब, जाब न खाए पिए बिना। वैसे सामानो रहे आवा करा, कभो चीनी खतम बा, त कभो चाउर, त कभो आटा। ए सुना, बहुत धन्ना सेठिन अपनो जिन लगावा जौन बाटे। पूरा इज्जत तार तार कर देती, जितने मतलब का सोचता है, जिन बतावा, ई सब बात, ई पड़ोसन जानती है, घर बा, सुनत होई है भाई, का कहमा रह जाए। सुनतन नहीं, ऐसे कमाई करबू त का होए? एक कटोरी आटा बहिनी मांगे आई, बहुत मुसीबत में ही बा ना, अब भाई खाना खाए कहीं त हम का खियाओ? अच्छा लावा दे, एक कटोरी, एक कटोरी करे आए, इतना बड़ा खोरा लेके आए हैं, एक कटोरी आई, चला तोहका कटोरी दिखाई, इतनी बड़ी कटोरी होत है। बड़ा बड़ा खाना, कटोरा लेके चल पड़ी यहाँ। अच्छा ले आके दे, चला, तू जौन जौन बात बोल दे, तू देतू, जस जितना देतू ना, उतना सुनाए देतू, बेइज्जती कई धर देतू। बेइज्जती। कब लौटाबू? ले तो हम। अब पहले तू आरा न्यारा करे, तब तू हमका आटा दे। पूछी कब लौटाबू? अरे, गम वापिस आवे के आज दे दे तार आटा, खाए के बैठम ना, तार खाए तो पचे का हमरे। चला ठीक है। बढ़िया यहाँ। बहिनी, ठीक से रच के नापू, जना चार मनई आट जाए। फिर तू बोले यहाँ, कहा था चुप रहा ना, ना भाई देबो ना कर, फिर बेइज्जती होए, हम जानी तो नहीं तो ना, पड़ोस के नाते दे दिए तही बस। अरे रच के दाब दे। केतना फोफरे हाथे करती, अरे मोर बहिनी, ई देख, बाह रे, बाह रे चमेला। दबाई दे दे बहिनी। हेलो ले। आज जरूरत बा ना, इसी माई से मंगबे नहीं करी, तो माई नहीं के बतावा कैसे बार बार डहराए देती हैं, फिर वहीं झाड़ देंगे धई के। देखा का चाह जाए दाएं, तू कहा इनसी तय दाएं भर भर कटोर। ऐसे नहीं देबू, हमहू छुई के देखब। छुआ, छुआ, छुआ सी यहाँ। ले। ले। अरे बहिनी, का ठेलत यार, कुली मुँह झाड़ देबू गर्दा गुर्दी। कहाँ जाई? अरे हाथ धो ले रहो तू, जौन बात है पहले। हम हाथ ना धोई, बार बार के पानी लगावे। अरे बहिनी, एमन त गहीर होइ जाता है, तब से करे से दबा हमरा यहाँ आटा ढेर बा ना। अब यहाँ पिसावे न ले जाए लाग, हमरे के बा ना। अरे देखत यह, ए, एमन डावत ही बोलते कैसे गहीर होइ जाता है। गहीर होइ जाए। हाँ? अरे इसे मनई को ऐसे दबा दबा देत है। दबा दबा दी नहीं। अब अंगुरी हम तू घुसेड़बू, उंगली करे तोहर आदत जाए थोड़ी ने। जाती है। अब चली का का करब, जब बनौबे करब, जौन जौन मनई आइ गया, हाँ, अब चली सब्जी के व्यवस्था करी, तोरे खियाँ से आटा होई जाई, अब सब्जी कतनो तो छुछुआवे करबू चार कोने। अबे जाबू के खियाँ, फुलेसरी खियाँ जाबू मांगे सब्जी। हाँ, हाँ, तो तू कहा पाई, तू न देबू, कहबू एक चीज हम दे दी, नहीं तब चला जौन बाटे। हाँ, अनारा खियाँ चली जाओ, मांग लियो चीनी, चाय पत्ती। तो केथा बिना दोस्ताना सखाना हो, तो केहू कुछ मंगवे करू तू चार नात रिश्तेदार देखा, केहू अकेले जी ना सकत जिंदगी में। कभो रच के तोहरे काम कि कभो रच के हमरे काम। आज हम मांगत हई, कल तू हमरे खिका मांगे ना, तू का कौनो चीज? हम तो ना आई। सिरका मांगे आए रहू, तो अब हमार बहुत मन बाटे, ले आ सिरका दे दे। का दिन रे का सिरकवा? एक चम्मच सिरका दे के बड़ी गिनावे आए हैं। अबे उसे रखा बा। अरे तोरे मुँह में लगाम ना है बा, तू चाहे ओका एक चम्मच बने दे, हम तोरी के ना एस आटा ना दे। देखा, जैसे तू यह देखत हिया, फोफर फोफर आटा दे, एस कभो आटा हम ना दीनी। हम चारों मनई खोल पाए आटा नहीं। तू पहले एका बतावा। अब पहिले अब ले हाँ आटा खड़ी होती है, बैठ जात है, खड़ी होती है, जाए बिचार ना तोरे घरे तोहर नंदोई आए बा ना। जात ही है, अटवा सोच रहे तनी दबाई दे हो, तू तो हमरे घर माटी जात है। आट जाए उनके भरे के बा, तोरे नंदोई भरे के बा बस ना, तू खा चाहे फर कर। तोहरे बारे हम ना दे पउबे। तू एक टाठी भर के खात हूँ। वह कहते ना है कि कहावत बाटे। कौन कहावत बा? कहतियो ना सुधियौते कि का जोलहौ बने त बेहना, मंगऊ आए त भर पेट घरे वाले के खाऊ न पइहें। इहे एक ठी बात हो रे, इहे कहूँ। जौन कहावत आए वो कहे। आ केस लड़ासी खड़ी आ, तू लड़ासी खड़ी आ, डंका का चोट करी? पे एकदम से। डंका के चोट पे बतावे, चल। आटा मांगे आई, उधार मांगे आई, कोनो खैरात न देबू। और जहाँ पिसाऊ तहाँ लेबो करबू तू। तू का हुआ पूछत है, कब पिसावे जात गया? चली आऊ भाई संझक ले। चला ठीक है, अबे संझक के आ जाए हमरे आटा, दी नहीं पिसावे के। हाँ, ठीक है। चली बहिनी, चली जौन बा जल्दी बने, उन्हें खियाई, हाँ, उनका सब सबका खवा दे। का का बनाबू? अब सबसे बड़ा दुख इहे बा कि ऐसे फोन कइ के आया होत ना, तो केहू हइयो ना आए बा घरे, डालडा चुका बा, सही बताई तो सी चीनी चुकी बा, सब्जी ना आए बा, कुछ ना आए बा। कुछ ना रहे तोहरे, तोहरे रिश्तेदार आते ना, तू चार दुआरे दौड़त हो। हाँ, दौड़त। घरे में रिश्तेदार तोहर चाहे चला जाए। छुच्छे पानी आजकल के जमाना में तुहिन तो ईमानदारी से दिल पे हाथ रख के बोला कि केहू बिना फोन करे आवत का केहू खिया, केहू ना आए होते जब तो का फोन करके आए, सब तोहर बहिन ही, तोहर नंद ही। हाँ, ई जौन वही बात ही कहू ना कि बहिनिया के सही बात होत है, बहिनिया फोनवा करावत, नंदिया टेस्ट ले भी ना भेजे होई है। हाँ, टेस्ट ले भरे हैं, डॉक्टर हैं, टेस्ट ले हैं, पे मास्टर हैं। टेस्ट ले आई तोहार। हाँ, ई हमार भाई बहिनी के रहा होत ना, तो देखतू, वो पहले फोन करतेन, पूछतेन कि का हाल चाल बा, ठीक या, और सब बढ़िया बा, हम कल आउब, इतना कहते तो मानते उनहु से मंगावे ला तू ही बरे बेचारू बताए के आए ना, ना कहतू जीजा एका ले आया, जीजा ओका ले आया, जीजा चाउमीन ले आया, जीजा समोसा ले आया। अब तोहरे घरे में आटा मांगे ना आउब। तू बहुत बेइज्जती करत हो, इतना बेइज्जती माँ जिंदगी में क्यों ना। ऐसे अनारा वहाँ जाए के ले सामान इतने इज्जत से जाए, तबे तक वो चाय बनाई दे देती, पी ले। हाँ, कहती हमरे इतना ना बाढ़ा बाटे कि जही ना आवे तो हला ला चाय पी ले। गीता भरे बहुत उ आहा जान ले कि कुछ कहत ना है तोरे मुँह तो का पीठ पीछे कहवे करब। इतने का अनरवा सही बात है, इतनी देर में चाय ले आवती, पानी ले आवती, बिस्कुट देती, नमकीन देती, कहती, "दीदी, खा या जा।" हाँ, तू जा, पहले उनका बना खवावा, ना उपवास है उनका खवावा। जाते ही महू काम कर। आपन सगे जीजा हन, जौन बा नंदोय पंदोय हन। हाँ, जात ही बने खियाए दे। तो मंगावे बरे तो जीजा हो, हे ही ले, आज हमार बहुत मन कहा था, तब ऐसे सफलाए बोलतू उनसे। तब ना कहा तू सग्गा जीजा हन कि ओइसे। हम जाई, चली जाई ना, तुम्हार कुल इज्जत ही पानी कइ देबू। जाई हम ही का पानी कइ देबू? मारे नरक जब ना तब मंगाइन पहुँची जाती ने। नरक करे हैं। अब देखा एक कटोरी आटा कब ले देत ही ने। संझा कहे ना संझा जात मांगे। संझा जात। जौन बाटे नाही त जान ना कितना बने बने खियाए, थाप थाप मजे मजे खात गए। जीव अकच्छ होइ गवा रिश्तेदारन से, पता नाही होली के मौसम शुरू ना होत, रिश्तेदारी का आउब जाब सही में चजना रंग ना डालनी है, इतने गनीमत रही। हम तो जान के ना डाले इनके ऊपर। चली अब आराम कर ले, गोड़ हाथ एकदम बहुत पिरात है एकदम से जौन बाटे। अरे। बाटू, कहाँ हो? अरे बहिनी, कब से तू आई हो? तब कहे रहो संझा का। जात रहे उसके सो, बैठा रहे कुर्सी, अरे। बैठब तो हइये। अरे जा राम हो। गोड़ इतना पिरात है, का करी, मार करइ पड़ा है, जानू। का करू? अरे बहिनी, जान ला कि नाश्ता बनाए, खाना बनाए, पूड़ी सब्जी बनाए, सेवई बनाए। गए? सब बनाए। हाँ, गए, सब गए। अच्छा, कब गए? अरे बस अबे 10 मिनट में गए जौन बाटे। अबे जाते हैं, तब से तो पहुँच परू। जात रहे आराम करे रच के। बहुत आराम करत हो। थकाई ना लागत का तोहरी के ना? एक साथ सारा दिन जौन बा वही मोहल्ला और गाँव टहरत रहा है। अब पूरा टहरत रहत हो, आज थक गई है तो बतावत यह हमका। हम कतौ ना, बिना काम के हम केहू घर जाओ आइत ना, ई सब हमार काम मांगे खोज जाऊ, निकलू। मांगे खोज दऊ दे तहार जौन बा, का बार बार कहा दिए, मांगे खोज जात हूँ, मांगे खोज जात हूँ। हाँ, दाई ना दी का? तोहरे के रिश्तेदार ना आई गए, तू ही ने चल पड़ू। उहे 2 दिन बाद अइहीं, जब उहे होली आए ना, होलिया के 2 दिन पहिले अइहीं, धरना धरहीं। अच्छा, जब गोझिया ओझिया तू बनाए के धइ लेबू, सब बढ़िया बढ़िया रंग रंग के। पापड़, चिप्स सब बनाए के धइ लेबे। छान के धरे रहे। हाँ, खाए बरे, ओरे बरे। छींक आवती है बहुत। तोहरे सब चतुर हैं ज्यादा। तोहरे की ना आए हैं। ताला ना लगा बा, जौने मन कहा तौने तू जब बोल दे। जबान पे ताला लग जाए तो मनई बोले कहाँ से? अच्छा, केहू सुने यार, ताला लगा बा। नाहीं, सुने तो ना यही। तब? लेकिन एक बात खातिर नंदियो है तोहरे ही हैं। सब आई, नंदी, नंदोई, खगदेला, एक दर्जन हाँ। हाँ। और का 12 गदेला हाँ दुनो जनी के। अरे मोर बहिन। छठी उनके, छठी उनके। बड़ी निर्गत तोहार, ये केतना करत हो तू। अहीं करही, हमहू जाबे होली मनावे नैहरे। तू जाबू होली मिले? और अच्छा, का? ई फैशन बहुत अच्छा बा। जब वो कि सबे हियाँ आई, हाँ, तो मतलब हमहू जाबे। नंद आवे तो भौजाई नैहरे चली जाए, जाके और जल्दी से। यार, का बताई? हाँ, सही हम बात। गए मजे दिन होइ गए, 2 साल होइ गए गए नैहरे हम। एक मिनट रुक जा बहिन, तनी, हे, ये गेटवा खोल दिया, आवत हैं जौन बा। कहन भाभी तो बहुत सुंदर लागत ही है, हमका तो का सुंदर लागत ही ने। कहन सही में भाभी आज साड़ी जौन पहिरे है ना, जान मारे वाली साड़ी पहिरे है। हम कहे अच्छा, कहा तो बहुत नीक लागत ही है। कहन सबसे बढ़िया ना तोहरे ऊपर ई कलर बहुत नीक लागत है। हाँ, हम कहे अच्छा। बखान चला गए तो का। सुनू, हम कहे जब हम तो का इतनी नीक लागत है, कहन सही में भाभी आपन कसम खात ही, झूठ ना बोलत ही तोसी। आपन कसम खात ही, इतना हम का बताई, इतना नीक लागत ही। हम कहा तोका नीक लागत है ने, कहन भाभी बहुत। हम कहे चला फिर ई बात पे माँ सरसों काट दिया। अला सरसों काट दिया। गजब बहिनी, फंसावत ही तू तो मनइन के। हाँ, तो ई बात के चर्चा पूरा हुआ तक बा, डीहे तक। कि जौन बा चमेला अगर निकल जाए, त कैसो काम ऐस न हो, कौनो काम न हो, सारा काम हो जाए। और एक इशारा तू सबसे यही बात। हम इतना मेकअप करके गए रहे हैं, का समझा तू, कुछ ज्यादा ना लगाए रहे हैं। क्रीम लगा ले रहे हैं और अरे, तू हमका क्वालिटी जी बताओ बहिनी, हम जानता ही, ये भी नहीं तो इतना सज बज के निकलबई कर तू, हमार कुल काम सारा हो जाए जौन बाटे। बढ़िया बरो कटवा दे तू, तोरे बगल ये खेत और हन। अरे हाँ की, जा पे कटवा ले। हमका तो देख के कहबे नहीं करे जौन बाटे। हाथी अस इहा के कहे। हर बात में शब्द जिन बोला करा। का खा भाई ले कचौड़ी कही? खा ले तू मोटाई जा, ना जुहाता तोरे आटा ता, ताय, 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 ताय धरत या त का देही में लागे? का देही में मोटाई लागे? भी ना खवाई चाही कायदे से, हम ना खाए पावे के टाठी, इतनी बड़ी टाठी लेके बैठा तू जो उतना तोरे गुर्दा ही ना आवे, तू खाए लेबू। हम तो ना खाए पावे भैया। तो दूसरे के देख के सिहा जी कर कर मोटा गए, मोटा गए, मोटा गए। आपन शरीर दुग्गी शरीर देखा जौन बाटे, बस हमरे कहती है निगाह जी उठाओ जौन बा, आज के बाद बता देते ही। अब यहाँ दाएं बोल दे, नहीं तो छिपकली तो चिउटी फिर हम लोग जिन कहूँ, काहे के तोहर सरसों कटवाए दी? कटवाए तो पानी ना बह जा तू जौन बाटे। जा कटवाए ले। बहुत तो घूम के यार। अरे आपन कटवाओ तो वही लाग रहे, हमरो कटवाए दे हो तू। बड़ी चालू बनी। आस पड़ोस मतलब का बाटे कि दूसरे की मदद न करे मनई। जा कटवाए ले। हम कटवाए खुदे ना लेबे अपन ना काटे हैं। तू ना काटबू, तोहार तो काम वैसे हो जात ना, तोहार तो काम ही हो जाता कि भौजी नीक लागत, एक बेकार, तू करवाए लेबू। हाँ। तोरे 36 रंग का गुण बा, एक दुई गुण ना है तोरे। तू कुछ भी मटक अटक चटक करके जौन बा, कुछ भी कराए लेबू। का कुछ भी करवा ले। का फुर्सते नहीं है का? हमार है काम, हमको बकैती सुनावे लागू। त काम करे जा अपने घरे जौन बाटे, अटवा। हे मोरी माई, चला हम तोका आटा तोहार दे दी हम। ना तू जिउ न छोड़बू। चला। इतनी कबरी यहाँ कि बिना आटा के बच जाती यहाँ जो। चला, चला। जाए तही। ले आटवा। हाँ, ना, ना, पिसाई लई आई जी, समझा करा कि कौनो था घरे के। रुक जा, देत आई हम तोहार आटा नाप के। बैठा जिन चौका चढ़ के, हम तोरे के नापत ही, हम रच्चा ना बैठे लगे। हाँ, चला, अच्छा, भरा। तो तू कैसे बैठ गयो? हम तो तोरे के ना बैठी रहे, हम तो कहा थे, "दे दे, दे दे, दे दे, दे।" हम तो गोहारा टेक के खड़ी रहू, अभी बतावत कि हाँ, हमें के है ना, ले देत आई तोहार हाँ, आटा। दे। नापत है। नापा। हाँ, नापत है। नापत है, देब तोहार आटा। ऐसे दबाए दे रच के। हे, हटाउबू? हे, सुनना हो, ये आटा ना दे रहू तू। जैसे दे रहू, वैसे ले। 15 बार हम काम का देखा, अब जी बदतमीजी ना करबा हो। का बदतमीजी करत तू बहुत चतुर यहाँ का? जितना देबू, उतना लेबू ना। कैसे दबा के लेती है तू माल? अबे, एक कटोरा हमार पहिले के लइया रहू ना। पहिले ना, फिर से करब। जितना देब, उतना लिहू आटा अपन। जैसे देहे रहू, रुकी रहा, तू खुदे आँखी से, जैसे तू देहे रहू, वैसे दे। मारे। भैया आटा। भाई, हम जाए दे, का कही। आ, रच के ऐसा दबा दिया। बार बार उन्हें में थूरत यहाँ। करा अच्छा। करा दियो। अब की जिन दबा हम बताए थे, अब चमेला ऐसा ना चले जो बात है। कैसे ना चले? जैसे ना आटा करो वैसे देख ना। भरा तू, हमार तब क्यों वाला एक कटोरा लेके आए रहू? हंडा लेके लौटाए रहे, तोरे जैसे ना नगनी की जोन बाटे आटा हम हजम कर पाओ, जैसे दे रहो ऐसे करे रहू, फिर ऐसे करके इसे झाड़ दे रहू। हाँ ना, ले आई तोहार आटा। और दवा पहले में। हमार बारी ना देखात रही, तोहार देखा बारी देखात बा, किनारी ना देखात रही। तू ना अघाबू, हाँ ना ले, तू ले, आज अघाई जा आटा ले जाए के। हाँ, दे। भर जाए तहाँ पे। भरा। से जिंदगी में तो सी आटा कब हम ले हम। भरा। चला होई गे। बाहर, बाहर ले तू, बाहर ले तू। छोड़बू तब हाँ, तू भर ले पहले, हम तोहर भराई देख ली ने। देखा कितनी चतुरियाँ है। दे कटोरा लइया, धइली है, देख ना, ना दीदी। का जनी का करी। इस पड़ोसी मिल जाए जो ना सुधार मांगे को, तोरे घर का आटा कुल चुगी है, देखा। हेस ना होई, माँ ठीक से ले आटा। इतना ना रहा ना, जितना भर के देते उतना ले, अब भर लिहू तू, तो आ भरवाई हम देख ली। पर ले आटा। अच्छा, भरा, कुछ ना बोलब। भरा तू, आज के बाद मांगे आ जाओ ना, जरी आवा तू हाँ ना, ले तू आटा लाई ले, आज तोका हम देब, आज खियाओ आटा। अब तू आटे खाबू, ले, लील लिहू, भर जाता है पेट माई। भर जाए। भर ले, खूब भर ले, अघाई जाए। अब तोरे घरे आटा कभो ले आओ, दलिद्री। आओ मांगे ना, डंडा ले खदेड़ दे तोका। ले, और कहाँ भरे बा बताओ? कितना भर दे बोलू? भराई गवा। भराई गवा। ले, खूब दाब के भर तैले ना। जितना तोहका देखी चाहे। रच के। हाँ, ले कस, कस, ले ना, ना। ए, नटुल्ला। देखा भरे हम एक एक बिछी नौ नौ आड़ा कहाँ के बनी? भराई में। नहीं, का करके हियाँ हम आटा ले चली गई। ले भर, ले, ले खा, ले, ले भर ले, ले, ले खे, ले खा ले। ई का करू? ई का करू? ई होली है, होली है। खा, डाले के, आ तू ले, अंदर दे बात। पूरा टंकी उठा ले चली जा। बता देत ही। मांगे यही तमने पे इतना मेकअप करे है। 15 लाख का तारी में जावे जा पति आ जौन बाटे। मारे आ पूरा आटा मोए पर भर देती है चारों करती। हाँ, इतना पार्लर से तैयार है का रहे हैं? पार्लर से, ए पार्लर से आ रही। तू केथा बाना लग तू? बाना तू केथा, तू पढ़े रे के कजर, सिया। कजर, कजर, कजर। केथा बाना लग तू? चड़क्का बान के यहाँ झोंटा। तू कहाँ खोले हा? कहाँ खोले हा? जुहात ना, देखे के बाद सलो ही जात, मरत रहत हूँ हमेशा। जब तू कही। हे, तनी बड़ी जोड़ी है ना, कहाँ शुरू हो, कहाँ से खत्म हो, पता ही ना तू चलता। अतनी बड़ी है। हाँ। देखे लगा, देख, अगर चला देख। ना, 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 तू शांति से। हाँ। का करबू, करबू का? मारे दे, हम बता देते, हमारा तो आटा लासी यहाँ होता, हमारे ब्लाउज उलाउज में कुल आटा ही आटा पोत दी मलिक। हमार साड़ी नहीं धो दे, मैं सर्फ मांगे, देबू का सर्फ? काहे देई? मंगाई बड़े तेज गया। चल दुआरे में आज के बाद हमारे दुआरे आओ जिन, तू बता देते हम हो ना आओ। तुहू आओ जिन। झाँक जिन परू हमरे ना लूकी छुआ दे तोहरे। हाँ। मारे बाबूजी, चमार के आटा भर के दे दी हमार। भाई, तोहरे मुँह ना कुल अटवा भर देब। ले, एक टंकी पूरी ले, ले जा पूरी, ले, टंकी ले जा पूरी, जा। हमार जितना हो उतना हम लेके जाता। हाँ। मार एक खोरा आटा रहा ई वाला, एक खोरा वो वाला। सही कहत रही कि सब कहत रहे, इतने बड़े जे होत हैं, उनके देश के लक्षण अंदर पूरा भरा रहत है। तू इतनी बड़ी है, हाँ। बड़ा कलाकार दिखाए है, मंगाई पहुंची का, रहत है। जितना जितना नाम के रहत है, उतना उनके दुर्गुण भरा रहत अंदर। ही, तू हियाँ शुरू भया, हियाँ से खत्म भया, तोरे एक लक्षण सही ना बाटे। पूरा गांव तोहार निंदा करते, तो झूठे में तोका कहत रहे, तोहार प्रशंसा करत है। छबीला। 36 गुण है तोहरे अंदर। नरक करे है तबे बुढ़िया तोहर जाके रोवत है। का रोवत रही हूँ? का रोवत रही बता। आज काहे बताई? आज खोल दे तू पोल। और तुम्हरे बुढ़िया से काहे मतलब रखत हूँ इतना? काहे ना रखी? पिचाली। तो पिचाली यहाँ। तोरो रही नाम सिखात रही कि एक बित्ता भरे के यहाँ कौन आटा देबो भाका दिया। हाँ। अब हो गया, आटा वाटा दे चुकी। जब एक दा तू इतना आटा हमरे मुँहे में भर दू, ओथा में भर दू, तू अब ना करू? हाँ? होली खेलत के है ना? हाँ। मैं ज्यादा करबू ना, वैसे ना होए दे, हम पूरा अटवा बता देता ही। तू कह सकत है, हमारा तो ऊपर ही है दे जा। होए दे हम। इधर दे बस। आटा ले आ। अरे करे यहाँ। एक दिन इनके आटा बर्दाश्त ना है, बाबा बचनी ना हो, तोरे हो ना। 2 घंटा में बहिनी आ गई, 2 घंटा इनके बर्तन ना आटा खा ली। एक एक टंकी आटा पिसा पिसा अंदर तोरे टंकी में तो आटा नहीं रहन है। आटा ना है, तब छुछुआ चली गऊ मांगे। तनी का कर, रिश्तेदार ना आए, तो हम कभो नहीं आए तोरे दुआरे। हम आए का? झकायो ना आए, मरत यह जियत यह। दबा दबा लेत यहाँ। आ जितना जे लेत परमाड़ा, वो उतना ही लेत आटा न। इनकी नया आटा भरा जात है, दबाए तो ऐसे फुलुल फुलुल। अब हमरे के ऐसे, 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 ऐसे कसकत यहाँ। अब ढेर बोलत यहाँ तू। बोलत यहाँ। चट्टिन नहीं के। तू कौन चट्टिन से कम ही है? चोरावत चोरावत जिंदगी चली जात है। केहू लकड़ी चोरावत है, केहू उपरी चोरावत है, केहू कुछ चोरावत है। तो हाथ ना चोरावत है, केहू कह दे। 1 बीघा हमार तू गेहूं चोरा ली हूँ। गेहूं तोहार चोराई ली भी बहुत। चोराओ ना त गैया चराई सी। गैया चराई सी। हाँ। गैया हमार हियाँ ना बा, नदी किनारे बांधी बा। नदी किनारे बांधी बा, चोरा के छोड़ देती है, कुल चर लेता, हम फोटो खींचे है, कहा देखाऊ देबे। देखाऊ देबे। जितना हम ना बोलता ही कि चला जा के पड़ोसी में। झूठी नहीं यहाँ। ये तोर पूरा खानदान ऐसे झूठा चोट्टा है। पूरा खानदान। खानदान के ऊपर जाओ जिन, बता देते हैं, हमसे बुरा के होबो करे ना। कांपत यहाँ ऐसे, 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 ऐसे। का कांपत है, का ठंडी लागा है? बोलत यहाँ कांपत यहाँ। कांपत चट्टहा, चिविर खा दे। मोटका भैंसिया। गोनरी यसिया चल। ज्यादा जिन करना। फिर कुल गिरा हो ना। ना गिरबू तू, लकड़ी है। तो खेल के तू गिरिन जाबू। बता देत ही। पकड़ाओ, पता नहीं, उन्हें उठाओ, मुंगरी, मुंगरी भाई दे दे, दो, दो चली जाबू, कस कस की। अब चल दे, अब रास्ता नाप ले अपन, हटा ये, सर, सर का। का नाप ले? जा, अब हटा यहाँ से। तो पहले हमारा आटा नापा। सोवे जून भर ही जात रहे, लेटे सोवे थे, आई गई ना आटा मांगे। सरकंते मनई ले बरत ना कह तू, हमहू सवेरे कुछ कमो करत रहे। जात रहे कपड़ा। हे भगवान, जहाँ रास्ता में गिर पड़े जौन बाटे, जौन रास्ता में जाए, वही बहराई जाए। इनके गोड़, तोहार गोड़ और टूट जाए। तोहार गोड़ टूट जाए। कहाँ आपस का करबू बचाबू? शंकर भगवान, ओकर लई जाते। गोनरी के ना चलत हूँ जौन ना, दमकत की। गिरबू ना तोहार हेड़ तू जैसे से छिपकली चलत हूँ ऐसे, ऐसे। तू तो गोनरी ऐसा अच्छे अच्छे चलत हूँ, हाथी ऐसी है। का जाना? तो जैसे बर्रैया, मधुमक्खी छत्ता, जेकरे लग जाओ, ओकर तो छोड़ा न पिंड। कब से कहत है, "जा अपने घरे भाई, जा अपने घरे।" हमारा आटा दे। तब आटा तो देत रहे तो लाई ले तू ना। इतना आटा मार नुकसान क्यों, ओकर के भरपाई करे? पटी पटाओ, के आटा उटा ना देवे, चला। बज्र चट्टी नहीं है, बज्र लड़ही नहीं है तू। हाँ, चला, चला, मांगे चला, बड़ा तेज रहा। हाँ, हाँ, ठीक है, ऐसा करे। मारा, तू एक खोरा आटा हे भगवान, गिर जा तू तो मजा आई जाता है, हम अहू कर। भागता ही मिला हमका यहाँ से। चला, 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 दुआर अपन देखा। चला। मारे हैं, नरक करे हैं, अच्छा रहे नहीं ऐसे हैं। मारा गोड़ टूट जाए उनका तबाह। अरे राम हो। भले, ए, भले गिरू, भले गिरू। हाँ, जा, जा, बहुत मजा आई है हमका। मजा आई है। हाँ, भले गिरू। अब उठा, उठी ना पाई है ठेंगना। भले गिर पड़ी, भले गिर पड़ी। उठी। कौनो देखातो ना है यहाँ वहीं कि भौजी के लगे चला आया आवे। अनरिया ऐसे केहू न केहू आइन जाए तो का मिल जाए। मिल तो जाबे करही। भैंस के बोलू ना, बैठिन रहू तू। बैठिन रहू। बहुत बोलत रहू ना, भले गिरू, बहुत। मनाइस का जनी कसके है मोटकी भैंसिया, का जनी का दुर्गा माई खवावत है, पियावत है, मंतर मार देहे, घिरु पड़े, ओका कहत रहे, हमहिन फाट पड़े, अरे बाप। हाँ, बहुत सही। जा, जा लोपचाहा, अब लौटू जिन। अब भाई बोलू ना ढेर के बता। आज के बाद अगर देखाई पड़ू मैं दरवाजे ना तो का बताऊँ? आओ मन से नहीं आओ तो मांगा। हाँ, भाग जा यहाँ से, चला सरका यहाँ से। भले, भले, बहुत बढ़िया। मोटल्ला। हाँ, जा, जा। अब सरकंते दुआरे न देखाऊ। जा, ठेंगत ठेंगत लंगड़ी लूली। हाँ। मोटका हरमिनिया गइन हियाँ से। बतावा केउ ऐसा आटा देत जैसे करतिया, पूरा हमरे मुँहे भरे में आटा कुल लपोर दी धई के। होली मानो बुरा न मानो करतिया। चला, मीरे में पड़े हम। एक्को चूर ना इनका लौटाए जाए, लड़ासी भय रही हैं। बताओ, केउ टंगिया से दबा दबा केउ आटा लेते, फरफरे हाथे दियो, हमका दबा दबा हमार आटा लइके जाती हैं। हे गंगा माई, जैसे तू हमार सुनू, एका तुरंते सजा दिहू गिराऊ, वैसे सबको तू सुनू जौन बाटे, भले गिरिए। अब दो चार छह दिन ना, ए मच्छियो मरी जात यहाँ, जीव का काल भया का, मनई काल हो तो मनई काल हो, मच्छियो काल हो जाए, जियरा क हमरे। सही बात है। अब जाब आराम से मुँह हाथ धोब, आराम से सोब 2 घंटा, आनंद करब। आ एक से तो हमारा पिंड छूटी भगवान, अब हमरे दरवाजे ना आवे तबे अच्छा बात है। बड़ी ना देखा ही मुँह लगा दे बा। ये आटा खेली होनी, सारा आटा मार बर्बाद कर दी।